तुम ही हो माता च पिता तुम ही हो, तुम ही हो बंधु च सखा तुम ही हो, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। अब बोला दुर्गा मैया की। अरे यार पंडित जी यार, हम तोहका कहत रहे यार, अतई जल्दी चला यार, हमका बनवारी भैया भइन बिगड़े लगिहैं, लेकिन तू देर में देर कै दीन्हा, अब भैया तो हमका जरूर बिगड़िहैं यार, अब तोहरे चक्कर में हम बिगड़ा जाब यार। कहे तोहका तई जल्दी तैयार हुआ, लेकिन अब बैठा रहा, धीरे धीरे तैयार होत रहा। अब बनवारी भैया अबहिन हमका कहिहैं इहे सार लेट कराइस, लेकिन कराए हा तू, अब बिगड़ा जाब हम यार, अब पंडित जी यार। अरे का बात करे राजू यार, तोहरे बनवारी चक्कर में हम सही से नहाई धोई ना, अब भगवान के पूजा ना करी। अब भैया तई के पूजा उजा कर लिए तबे तो चलब यार। इनके चक्कर में हम अपन जजमानी छोड़ दे। आज कितने कमाई होत पता है? अब बतावा जात है यार, जल्दी ले चला, ले चला जल्दी से, इनके खिया कराई के जाए का है जजमानी की। अब देर होत है, इतना घरे अबे हमका जाए का है। अब पूरा गांव हमरे नाम पे अबे बैठा है, अबे बहुत जगह स्थापना करावे का है। देर करावत है, अब बनवारी कौन? चला जल्दी से कराई यार। अरे पंडित जी, समझत नहीं है यार तू। हमका बिगड़े लगिहैं ना बनवारी भैया। कहिहैं इहे सार लेट करिस, कतहूँ बैठ के गांजा पिए लाग होई। तू समझत ना है। अब बनवारी भैया बहुत गुस्सैल आदमी है यार। हाँ, हम का बताई तोहका। तोहका कुछ ना बोलिहैं, बोलिहैं हमहीं का। कहिहैं इहे सार करे होई। चला जल्दी से, जल्दी जल्दी चला। जल्दी से कह दिहा कि मंत्र याद करे लाग रहे। ऐसे तई के बता दिहा यार, नहीं तो हमका यार बनवारी भैया बहुत बिगड़िहैं यार पंडित जी। अरे सीताराम, सीताराम, ऐसे इंसान है। अरे राम, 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 राम। चला भैया, चला ले चला पहुँचावा यार, इनका कराई यार, झंझट खतम होए। अब बड़ा झंझटी आदमी है यार। राम, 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 राम। पता ना कहाँ मरत है सुखवा, पता ना कहाँ सार मर गवा। पंडित के लेके आवत है कि सार कौनो खरीदे गा है। सारे के समझ में ना आवत है, कहाँ रह गवा। ई सार एकदम, एकदम नमक हराम हो गया है। साला, एका आवे दा, आवे दा तो आज ही पहले हम इका सारे के पटक के मारब, तो सारे के पूजा उजा कराउब, पहले सारे के मारब आज। अरे तू काहे आगे पीछे टहरत हा हाथ बांध के? एक जगह बैठ जा, मंदिर गंदा करत हा, बैठ ना पावत हा, लख ना पावत हा, हलबुलान हा, पता ना कहाँ गई है। अरे आवत हुई है, तई के बैठ जा, आराम कर लिया, आगे पीछे टहरत हा, गोल गोल नाचत हा, हाथ पीछे करे, बतावत हा गुस्सान है, आ जाओ ये गुस्सान हा। तोहका हम कहत ही, तू चुपचाप आपन काम करा, काम करा, नहीं तो पहले तुहिन का घसा घस, घसा घस, घूसे घूसा मारब वहीं। अब काम ना कर पावत यहाँ, देर होत है, अब मुहूर्त निकल जात है, अब समय चला जात है। ये का नहीं, आगे पीछे हमारे देखत यहाँ, जल्दी से आपन काम करी, हटा, बतावत यहाँ, हमका बतावे चली यहाँ। अरे बनवारी भैया, पलागी, पलागी। अरे आइए, आइए। अबे बहुत समय है यार। आवा, आवा, गुस्सा जिन, गुस्सा जिन, हम जानत ही गुस्सात हा। गुस्सा जिन, आ गया ही यार, अब गुस्सा जिन की। चला देखा फटाक से है कराए की। चला सारी व्यवस्था हो गया है। जौन लिस्ट बनाई दीन रहे, सारा सामान आ गया है। चला बैठक करा। अब पंडित जी पहले ई बतावा, ई बतावा कहाँ गवा सुखवा? आज ओका पहले मारब सारे का, तब हम पूजा करब। कहाँ बा, कहाँ बा सार बतावा? उहे सार देर करे होई हम जानत ही। उहे सार बैठ के फूंके लाग होई गांजा। कहाँ बा बतावा? बतावा तो बिना सारे का आज मारे छोड़ब ना। कहाँ बा? अरे का बात करे यार बनवारी, आज आटे नवरात के पहिला दिन, तुहू मारपीट कर दिया। मारपीट छोड़ा, हमहीं से लेट भा है, तई के नहाए लाग रहे यार, नहाए के बाद तई के पूजा उजा करी तबे निकली थी। उ खड़ा रहन बेचारा, ओके कौनो गलती ना है। मलकिन, पंडिताइन, तई चला ओके ती बैठा तो, हियाँ हमार बैठक रहे। चला, चला, चला। यानी यार हम बेमतलब, बेफिजूल के गुस्सात रहे सुखवा के ऊपर। बेचारा कहाँ मानत है। चला, चला, ठीक है, ठीक है। चुलबुलवा के माई, आओ, एक ऐती बैठ, एक ऐती बैठ, जल्दी बैठ। मुहूर्त निकल जाता है, जल्दी आओ। हाँ, तो बनवारी भैया शुरू कीन जाए हो, शुरू कीन जाए, सब आई जा, हाँ। हाँ, तो चला शुरू कीन जाता है। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अरे बोला, बोला दुर्गा मैया की जय, जय दुर्गे मैया। जय दुर्गे मैया की जय, जय दुर्गा मैया। अरे जय, जय, जय दुर्गा मैया, जय, जय हो दुर्गा मैया। अरे जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अब दुर्गा मैया की जय, जय दुर्गे मैया। जोर से बोलो जय माता दी, जय माता दी। हाँ तो बनवारी भैया, सब होइ गया है, फूल माला, पान सुपारी, नारियल, सब धइ उठा है, सब देवी मैया के चढ़ाए उठा है, अगरबत्ती चढ़ाए उठा, यह तई के जल छोड़ दिया, जल छोड़े के बाद आरती शुरू कीन जाए। जय दुर्गा माता, ए दुर्गा माता, रक्षा करू, गलती जौन भय होय हमका माफ करू। जय माता दी, जोर से बोलो जय माता दी। कहाँ छोड़ी पंडित जी? जय माता दी, जोर से बोलो जय माता दी। जय दुर्गे मैया की। हे देवी मैया, हमरे बनवारी के ठीक कर जा, कतहूँ नौकरी फाटल लगवा जा, कतहूँ नौकरी ओकरी करे लागे, आ दू चार पैसा कमाए लागे, घरे बैठा रहते, कौनो काम धंधा करते नहीं। हे दुर्गा मैया, हे सरस्वती मैया, हे दुर्गा माता, इनके कतहूँ नौकरी फाटल लगवा जा। तुम ही हो माता च पिता तुम ही हो, तुम ही हो बंधु च सखा तुम ही हो, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। अब बोला दुर्गा मैया की जय। जय दुर्गे मैया की जय। जोर से बोलो, जय माता दी, जय दुर्गे मैया की। जय दुर्गे मैया की जय, जय दुर्गा मैया। हाँ तो बनवारी जी, बनवारी भैया, कै दिन भूखा हा? एक दिन भूखा हा कि 9 दिन? कै दिन भूखा हा? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। कै दिन भूखा हा भैया, जल्दी बतावा, कै दिन भूखा हा? अरे पंडित जी, दुर्गा मैया कृपा से आज बहुत मुश्किल से एक दिन भूखा ही बस, आज भूखा ही और लास्टो दिन। भैया, योतना दम ना है यार पंडित जी, 9 दिन ना भूखा रह पाउब भैया। देवी माई हमका माफ करू। हम भैया, देखत हा वैसे एक हड्डी क ही और कमजोर हो जा भैया। ये हम 9 दिन नहीं ही भैया, एक दिन ही, एक दिन आज और लास्ट दिन। अरे जोर से बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अरे बोला, बोला दुर्गा मैया की जय। हाँ तो बनवारी भैया, चला आरती शुरू कीन जाए। अब बोला, जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुम्ही को निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरे ब्रह्मा शिव हरी। अरे बोला, बोला दुर्गा मैया की जय, जय दुर्गे मैया की। अरे जय दुर्गा मैया की जय। तो बनवारी भैया, आज दुर्गा मैया का स्थापना हो गया है, अब लइ जाए का सबका आरती दे जा, प्रसाद बांट जा, अल्लाह तई के दान दक्षिणा कइ जा, आ चली। अबे भैया बहुत घरे जाए का है। चला ठीक है पंडित जी, बोला दुर्गा मैया की जय। चला जा, चला सब जने बहरे चला, तो हम एक आरती दिखाई के सबका प्रसाद बांट के आवत ही। ठीक है, चला जा बहरे बैठा, जाया जिन केहू जने। हाँ, आवत ही, आवत ही, जाया जिन। एक बार फिर से बोला दुर्गा मैया की जय। अरे पंडित जी, अब बनवारी भैया के हियाँ पूजा कराई केतना लेहा, तई के कमीशन मार के हमहू के देहा, लेहा बनवारी भैया से 501 रुपया से कम जिन लेहा। ठीक है, तई कमीशन मार के हमहू के ध्यान दे देहा, लिया का है यार, तई के ध्यान धरे रहा यार पंडित जी। अरे का बात करे यार सुखे, दुर्गा माई कृपा रही आई जे की, पैसा कौड़ी ना लीत यार, जौन दे दी है 10, 20, 50 ले लीजिए की, दुर्गा माई कृपा से आए ही की, पूजा करावत ही यार, इतना बहुत है यार, पैसा कौड़ी का करब, तोहका चाहिए हमसे ले लिया की, लेकिन ऐसे काम जिन करा करा। सुखवा, ए सुखवा, जा पहले पंडित जी के छोड़ के आओ। पंडित जी, तहार सारा सामान, दान दक्षिणा, पिसान आटा सब वही तोहरे साइकिल में रख दीन ही। दान दक्षिणा, पैसा कौड़ी, फल फ्रूट, प्रसाद, सब वही तोहरे साइकिल में टांग दीन ही। जा सुखवा पहले छोड़ के आओ पंडित जी का। सही से जाए छोड़े, पूरा घरे तक छोड़े, जहाँ तक कहीं है। हाँ तो पंडित जी, चलत ही, पलागी। अरे बनवारी भैया, खुश रहा, खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा। चला सुखे भैया, हमका छोड़ जा। हाँ तो भैया, ई रहन हमरे घरे के नवरात्र के पूजा। कैसे रहन कमेंट करके जरूर बताइए, और आप सबके नवरात्र के ढेर सारी शुभकामनाएं। तो भैया अब चला जाए, अब मिला जाए अगले एपिसोड में। अब देखत रहे हमारा चैनल निक टू हेल कॉमेडी का, सब्सक्राइब करें ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।